अबे कलुआ, ए कलुआ, कहाँ है रे? हाँ बड़के बप्पा, यह अंदरवा बैठा हन कुर्सिया पा। आइत है, आइत है, रुक। एक बात बताओ तो हम्मे, तो आज काहे नहीं पढ़े गए? बड़के बप्पा, ऐसन है ना कि हम जौन है स्कूल नाहीं जा पाइबे। ई काहे बे? बड़ा होइके अपने मामा घतिन चोर बनबे का? हाँ, तो वैसे हम कौन कलेक्टर बन जाबे? फीस तो आज तक जमा नहीं किहो। मास्टर साहब हमें रोज मुर्गा बनावत हैं। अरे यार, मुर्गा जब बनावत हैं तो खाए लेवा करो। अरे बड़के बप्पा, खाए वाला मुर्गा नाहीं, हमें रोज मुर्गा बनावत हैं। क्लास में रोज लड़कियन के सामने बेइज्जत होइ जाए के परत है। अरे चूतिया महाराज, जब अबहीं बेइज्जती सहबो तब्बे तो आगे चल के खुशहाल जिंदगी जी पइबो, तब्बे तो आगे चल के जिंदगी जी पइबो। खुशहाल जिंदगी कैसे बीती? ई काहे बड़के बप्पा? दूसरे का नाय बाबू, अपने मामा के देख लो। मास्टर साहब तोहरे मामा का मारिन ना, तो तोहरे मामा जौन है स्कूल छोड़ के घरे बैठ गए रहे। वह जौन है तब्बे से चिंदी चोरी करे लागे। कब्बो केहू के साइकिल चोराई लेत हैं, कब्बो केहू के बीड़ी चोराई लेत हैं, कब्बो केहू के छगड़ी चोराई लेत हैं। चोट्टे रह गए वह जिंदगी भर। और अगर तुहें यह कुल करे का है, अपने मामे घतिन बने का है, तो तुहूँ स्कूल ना जाओ, अपने मामा घतिन चोरी चमरई करो। ले दहिजरा पुतऊ, हम तुहें मना किया हन कि हमरे भाई के खिलाफ उल्टा सीधा हरदम ना बोला करो। जौन बोले के रहा तौन बोलो, लेकिन आइंदा याद कर लो कि अगर दोबारा कुछ हमरे भाई के खिलाफ बोलो, तो यह मुगदर मुँह में से डाल के पिछवाड़े के रास्ते से हम यह मुगदर निकाल लेब। अबहिन जौन है, पिछली बार हम बाहरे से आएन, हम्मे नहाए के रहा, तो देखित हन शैम्पू कहाँ गवा, तो शैम्पू गायब रहा। तो के लइके गवा? तोहार भाई लइके गवा। हाँ, तो ओका जरूरत रहा, तो हमार भाई शैम्पू लइके गवा, नहाए के रहा तो लइके गवा। हमार भाइयो जब आवत है तो मिठाई, पेड़ा, बर्फी, ई कुल लइके आवत है, तब तो तोहरे मुँह से नाहीं निकरत है, और जब लइके आवत है तो ओका गबर गबर खाई लेत हो, तब नाहीं कहत हो। ऐसन है बड़के बप्पा, जब तक तोहरे दोनों जने लड़त हो, तब तक हमें मोबाइल दे दो, हम गेमोई खेल लेई। हाँ, हाँ, ससुर के नाती, तू मोबाइले खेलो और कुछ ना किहो, स्कूल जाए के ना कहो। चल जा, जल्दी जा, स्कूल जा। अरे भाई, हमार फीसिया जमा करइबो तब तो हम स्कूल जाबे। पहले फीस जमा कराओ, ओकरे बाद स्कूल हम ना जाई तो कहो। तू जौन है कलुआ के स्कूल के फीस काहे नहीं जमा किहो? ई बताओ, हम तुहें कबाड़ इकट्ठा करे के कहे रहन, तू इकट्ठा किहो? हाँ, हाँ, काहे नहीं? तोहार तो कबाड़वे बेच के घर चलत है ना। आज जौन है कबाड़ बेच के फीस जमा करो और काल जौन है किडनी बेच के राशन लेके आयो। अब जब तक धंधा मंदा चलत है, तब तक ऐसे काम चलावे के परी। और का करब, और तो कौनो चारे नाई है। जब पहले हम तोसे कहत रहन कि जौन है कम खर्चा करो, कम खर्चा करो, तब तो तुहें लाली लेके रहा है, लिपस्टिक लेके रहा है, हई लेके रहा है, हऊ लेके रहा है। अब जब लड़िका के जौन है स्कूल के फीस जमा करे के बारी आवा, पैसा नाई जुगड़ियात है, तब तोहरे समझ में आवत है, आए? हे कबाड़ी वाला, ए कबाड़ी, कबाड़ी वाला, ए कबाड़ी। अरे लोहा, टीन, प्लास्टिक बेच लो, जूता, चप्पल, रद्दी, कागज, शीशी, बोतल, ढक्कन, अरे जौन मना कहे भैया तौन बेच लो। कबाड़ी वाला आया कबाड़ी, कबाड़ी वाला आया कबाड़ी। अरे जूता, चप्पल, बोतल, शीशी, रद्दी, कागज, बियर के बोतल, दारू के शीशी, जौन मना कहे भैया बेच लो, रामदाना खाए लो, चटापट्टी वाले। आपके गली, आपके मोहल्ले में कबाड़ी वाला आया है, जिसको जो बेचना है वो बेच लो। जूता, चप्पल, रद्दी, कागज, शीशी, बोतल, ढक्कन, दारू, हेन तेन, फलाना ढकाना, जौन जे धरे हो, आओ फटाफट हमसे बेच के रामदाना, चटापट्टी, मिट्टी गोली, जिसको खाना हो जल्दी आ जाए, जल्दी आ जाए, जल्दी आ जाए। आपने बुलाया और हम चले आए हैं, साथ में ठेला और बोरा भी लाए हैं। ए दहिजरे पूत, तू कहाँ आया हो? तुहें के बुलाइसि? अरे भाभी जी, हमार नाम बुधई कबाड़ी वाले है। कल रास्ते में भैया मिले रहे तो कहिन ना कि हमरे घरे कबाड़ बहुत है, तो आए के लिहे जायो, तो वही के नाते आए हन कबाड़ लिए। अरे आओ बुधई आओ, सही टाइम पे आया हो। हाँ, हाँ, आओ, काहे ना आइबो? सबसे बड़ा कबाड़ तो यनही है, पहले यनही का ले जाओ। अरे, अरे, मम्मी पापा का तो केउ 2 रुपया मा ना खरीदिहैं। अरे, अरे भैया, ऐसन ना कहो, अबहीं तो तू नादान हो। काहे? काहे? ऐसन ना कहो, इनके तो बहुत कीमत है। इनके आँखें जौन है, इनके 4 लाख मा बिकी हैं, और इनके किडनी, किडनी तो 2 लाख मा बिकी, और इनके दिल, और दिल, दिल के तो इनके कौनो कीमते ना है। इनके दिल, बहुत पत्थर दिल आदमी है ये। किलो के भाव जाई इनके दिल। अरे भाभी जी, अइसन बात थोड़ो ना है, दिलो इनके कम से कम 1.5 लाख रुपया किलो जाई, और किडनी और फेफड़ा मिलाए के तो 1 करोड़ के मनई हइये हैं। अरे भैया, दिमाग, दिमाग तो तू भूलिन गयो। अरे हाँ भैया, दिमाग, दिमाग तो तोहार पूरा खलिए है, ओकर कौनो कीमत ना है। वो कुल दिमाग जौन है तोहार वेस्टेज मा निकर जइहैं। अबे हे, हमरे दिमाग का अंडर एस्टिमेट ना करो। काहे, काहे नहीं तोहरे दिमाग का अंडर एस्टिमेट करबे? अगर दिमाग तोहरे पास होते तो तोहार धंधा काहे चौपट होते? अबे चुप, चुप, ते यहाँ कबाड़ खरीदे आए है कि हमार बेइज्जती करे आए है? चुपचाप ससुर के नाती, पहले तो ई बताओ कबाड़ कितने के लेबे? ऐसा करो भाभी जी, पहले आप ई डिसाइड कर लो कि आपका कबाड़ बेचे के है या आदमी। अरे हाँ भैया, सीधी सी बात है, कबाड़े बेचे के है, आदमी क्यों काहे बेची? हाँ लेकिन भाभी जी, हम तो सब खरीदित हन, लोहा, टीना, पतरा, जूता, चप्पल, किडनी, फेफड़ा, लीवर, दिल, गुर्दा सब खरीदित है। आजकल भाभी जी एकर कुल के बहुत डिमांड चलत है। हम तो कहित हन कि भाई साहब के किडनी निकलवाए दियो, 1 करोड़ रुपया मिली है आपका। हाँ हाँ भैया, सही तो कहत हो। हे, यह सुनो, हमार पहली बात सुनो, एक किडनी आपन तू निकाल के काहे नहीं बेच देत हो? हाँ हाँ, काहे ने अपने भाई का फोन कइके बोलौती हो, वही के किडनी बेच देवा जाए। वो फालतू है, ओकर किडनी फालतू है। हम इतना सत्यार नाहीं हन कि आपन किडनी हम बेच देबे। पापा, हम बेच दी आपन किडनी, हम्मे खाली एक ठो वीडियो गेम देवाई दियो, तौने से हम दिन भर वीडियो गेम खेली, हमार किडनी बेच दियो, हम्मे कौनो परवाह नाहीं है। अबे चुप बैठ, जहाँ बैठा है वहीं बैठा रहो। तहूँ अपने अम्मा घत एकदम ललचाहा है, लालच दे के केहू तोहरे साथे कुछ कह दिया, तुहें कौनो परवाह नाहीं है। हे, हे, सुनो, हमें लालची ना कहो, न हमसे बुरा केहू होई नाहीं। अगर हम लालची होते ना, तो हमार तुमसे बियाह नाहीं भे होत। हमार शादी देखे खातिर बहुत ऊंचे ऊंचे खानदान से लोग आवत रहे, लेकिन हमार किस्मतिया तोहरे ही ऊपरा आए फाटे के रहा। सबके प्यार ठुकराए के हम तोहरे ही साथे आए रहन, यका ना भुलायो तू। तोहार हम किस्मत बदल दिहन, यका नाहीं कहत हो, और लालची हम्मे तू कहत हो। हाँ, हाँ, अब काहे नहीं कहबो? तब नाहीं कहत हूँ कि हमार धंधा बहुत बढ़िया चलत रहा, उहे ललचाए के देख के तुमसे बियाह कइ लिए रहन कि राज करबे। हमार धंधा पहले एक नंबर चलत रहा, एका पूरे मोहल्ला वाले जानत हैं, उहे देख के तू आए रह्यू। हाँ, हाँ, काहे नहीं? पहले तो तू अंबानी के दामाद रह्यो, उहे अपने बप्पा के साथे स्कूटर पर बैठ के दालमोट, नमकीन, बिस्कुट, चना ये कुल बेचत रह्यो। आए हैं बड़का बिजनेसमैन बने। अरे भाभी जी, लड़ाई झगड़ा कइके हमार टाइम खोटा ना करो, हमें बहुत काम है, हम अभी दूसरे गांव में जाबे भंगार खरीदे, काहे नहीं तोहरे बात समझते हो? हाँ तो बतौते हो काहे नहीं, रद्दी कैसे लिहो? हाँ तो भैया, रद्दी 12 रुपया किलो है। बड़ा सस्ता है भैया, 20 रुपया किलो लियो। हाँ हाँ, काहे नहीं, खरीदे जात हो तो बहुत महंगी लगत होई, आज बेचे जात हो तो बहुत सस्ती लगत है। अच्छा ठीक है, कुल बात तो छोड़ो, अब बताओ लोहा कितने मा है? लोहा 30 मा है। अरे भाई, बड़ा सस्ता है। अच्छा ये बताओ भैया, टीना कितने मा है? टीना कितना है, पहले निकारो तो तब बताई दाम। अरे नाही नाही, पहले तू ये बताओ कि प्लास्टिक कितने मा है? प्लास्टिक भैया जी 15 रुपया किलो है। अरे यार भैया, सब कुछ तो बहुत सस्ता है, ई बताओ ई महंगा कहिया होइहैं? महंग तो यह साल नाई होए भैया, एका जाने रहो। अच्छा चलो ठीक है, जब महंग होई तब बेचबे, जाओ। हाँ हाँ, यह महंगा होए के चक्कर मा जौन है कलुआ का भी 2 महीना के फीस तू नाई जमा कर पाए हो। अरे यार, हम यह सोचित हन कि अगर थोड़े के महंगा होइ जाए तो कलुआ के फीस के साथ साथ एक पौआ के जुगाड़ भी होइ जाए। यही के नाते भंगार हम नाई बेचित हन कि एक ठो पौओ के जुगाड़ होइ जाए कहूँ से। अरे महंगा होइ जाए, सोना बेचत हो तू, कहिया बेचबो? आज 2 महीना से तू यह करत हो, बुलावत हो, रेट पता करत हो और कहत हो जौन है सस्ता है, अभी नाई बेचब, अगले महीना। आज हम आठवां बाजी तोरे हियाँ आइ चुके हैं, तू कहिया बेचबो भंगरवा? अरे यार, तोरे जैसन भकचोन्हर आदमी से हमें कबाड़ खरीदही के ना है। हम दूसरे के दुकानी पे चला जाब, हम कुछू कई लेबे, लेकिन अब हम तोरे हियाँ जिंदगी में आए के तोहार हम कबाड़ नाई खरीद सकित हन। हट, हट। अरे नहीं, नहीं भैया, रुको, कबाड़ देबे, काहे तू रिसियात हो? नहीं, रुको, रुको। अरे रुको, रुको भैया, काहे भाग गए? रुक जाओ बाऊ, और भाव पता करे के है तुमसे, कौन कितने भाव है। जब महंगाई तब्बे बेचब, रुको, काहे भागत हो? तोहरे महंगाई के चक्कर में बेचारे हमरे कलुआ के 2 महीना के फीस बाकी है, और अब से कहूँ मास्टर साहब वका मुर्गा बनाइन तो यका जान लियो हम तुहे मुर्गा बनाए के पूरे मोहल्ला में कटवाए देब, बांट देबे तुहे, यका जाने रहो अगर फीस आज नाई जमा भई तो। हाँ मम्मी, सही कहत हो, अगर हमार फीस आज बड़के बप्पा नाई जमा किहिन तो यका जान लियो हम स्कूले नाई जाबे, और कहूँ हम्मे मारि के पठायो तो हम फांसी लगाए के मरि जाबे, और हम बप्पे का बझाइब, यका जाने रह्यो अम्मा। रोज स्कूले सुबेरे उठ के जाओ बिना खाए पिए, पता लागत है मास्टर साहब मुर्गा बनाए दियत है।